हे दीदी। का? खाना ना का बनी? खाना आज बनैले करैले के भुजिया और दाल चावल रोटी बनैले हवा। छोटका कई आटा उटा सान बेलाए लाई दे। आए वो तो लई यहाँ 12 बजे तक। खाली फैशन में चूर रहथिन। कहा था, कहा थी हमार पेट पिराता है और जो ना चुप्पे चुप्पे मोबाइल चलावत हैं कथरी के। रोज चाउमीन मंगाए मंगाए देवरे से खाई, पेट ना पिराए, अतड़ी में कुल जाम हो जात होए। आज सड़ जाए तब बहू। सड़ जाए तब। खाली पगलान रहत ही। अब तीन तीन देवरान जेठान है, कुल मिल मिला के ना कैले ही, वही अलगौजी होए, हन करी कि नहीं? हाँ, त अलगौजी होए, तब देखो अलगौजी में कैसे करी, अपन काम एकदम संभाल के अब करी। अलगाई देम ना, कूद कूद काम होए। तब ऐसे नहीं होता। जा कह दे, काम करई। हम बटोर ले दुआर मोहर जानो। ठीक दीदी। अब कह दू पिसान वैसा नहीं। ठीक है। हाँ, फैशन नहीं, कहीं मन ना टूट जाए। चढ़ली जवनिया खोजे लब के दवैया, बलम बम्बैया से आ जा। अच्छा, चढ़ली जवनिया लब के दवाई खोजता, बलम के बुला दिए बम्बई से। अरे रील बनावत रहे, आई के टपक गऊ, रीलो ना बने पे। अबे तो चाप के सोवत रहो, कहूँ मार पेट पिराता है, वही रील बनावे तार पेट ना पिराता है। हाँ, ठीक आई के दवाई खाए, ई नाते ठीक आई के। हाँ, एक नाते ठीक आई, ठीक आई के चला आटा गूंदा। के? तू और के? हम न करब, हमार नाखून उखून में कुल चला जाता, खराब हो जाता। जानते बहुत निक नाखून ले बाटू, खपचा कुकुर के नाई नाखून बा। ए, तू बिलार जैसे ना बोला जिन करा ना कर। का करबू? चल, छोड़ देवरान ना, देवरान बन के रहू, ना मारा मुँह अब चट्ट से। बिलार नहीं तो चला आटा साना। ना करब हम कोनो काम। हे दीदी, रुक जा, बुलावत या, तोहरो नहीं, तोहर मस्ती हीन करी, हम तो न का हुआ रे, तोहरा सबेरा ही तक दिनवा फाने रहत है। दिनवा फाने का दे, आटा साना बिन। कहा तो आटा साना बिन, तो नहीं सानती, रील बनावे बिन, बलम बम्बैया से आ जा, जवनिया ए छोटकी, सान ले रे, सान ले, हमार बात माने, सान ले जो। तोहार बात मान ले, कैसन तोहार बात मान ले? सान ले छोटकी, जो, जो। हम आज सान देते, लेकिन अब नेक्स्ट टाइम से न सानब, इन्हें स्कूल करवाई। हाँ। नहीं, दिन ना कटनी तो ना कुल काट दे। अगर का इतने मेहनत से की बढ़ाई था हम। आज सान देती, आज के बाद ना से नहीं कर, बाप माई कभी नौकर भेजे हैं। आज खाए ले, काली से मोहतहा फेविक्विक लगा चिपकाए दे। हाँ, मुँह बंद कर लू, जिन खाऊ, जिन करू। ओके टेंशन ना, ऑनलाइन के जमाना हम मंगा ले। मंगा ले, ना पैसा ना ले। देखी मोबाइल कैसे है? देवर हमार कमात कमात मरा जाता। ला मंगाऊ ऑनलाइन अब। चला, कोनो दिक्कत ना हो, है ना रोहित, मंगाई ले उनसे। हाँ, देवरे से मंगाई ले ही। हाँ, और का? देवर ना दिगड़ ना हाथ गोड़ तोड़ के एक जगह बैठा दे, कुछ लिया आवे ते हम। तू ढेर हमरे बीच में मत बोला करा, समझू कि ना? पहले तू सब जा आटा साना ही लड़ लेबू। ए नहीं सनवावा, हमें का बोलत हऊ? ये छोट है, लेकिन छोट बन के ना रहती, सबसे बड़ी माई बन। ए, पहले जा आटा साना छोड़ा। हम ना जाबे, नहीं भेजा। लिया जो छोटकी। चला आटा साना। कैसे ना सनबू जा? चला। बड़की आए ना, मऊ जाता ही कोयर ना आवे गाय। एक तो ये सब हमें उबिवाए देहन, एक ही मनसेधू हमार बाटे, जैसे टकला बाटे वैसे तोन फुलाए के बाटे, न कित्थों में न कित्थों में। ऐसे बढ़िया अगर हमें पता होता हम अपने देवरे के पटाए, जितना सुंदर बाटे, का बताई। का करत हो? बस तोहार फोटुआ देखत रह जान, वही घींचे रहे। सही में? हाँ। कैसे देखा, लागत? बहुत नगद लागत रहू ने। हाँ, बहुत सुंदर लागत है। ई कहत रहे, हाँ, आज हमें कुछ खाए के मन करता। अरे, हम उहई सोचत रहे, चली तोहे घुमाई देई। चला। बजारे उजारे में कुछ खियाई देई ने। हाँ। चले? नहीं, सुना था, आज हम जाबो न कतो, तू एक काम कर लिया दे, कहाँ से क्या बड़की भौजी हमके काम लगाई दिए हैं। भौजी कमवा करत रही ने, बहाना मार दे। बहाना लगाए तो का करी, लेकिन कहते नहीं करा, करा। अच्छा, तब जा करा, तब लेके आई हम कुछ। का का लिया हुआ? जौन तू कहा कुछ लिया के देई ना, ठेलवे लेता ही खाऊ आराम से। नहीं, ठेला ना चाहिए, लेकिन तू बता, तुम्हें तो हमारा चॉइस पता बा ना? हाँ, पता बा, दो तीन जने हैं, का का चॉइस रहा, सबका अलग अलग। कैसन दो तीन जने? दो तीन आइटम रहा ना, तो हाँ, वह बिसर गए का पसंद बा, तो हाँ, बतावा। हमें भी ना चाउमीन लेते हैं। बस यही? हाँ। चला, ठीक बा। लेते आए, हाँ, लेके आओ। काम करे। ठीक बा, जा। एक हमार देवर बाटे, इतना अच्छा बाटे, इतना नगद बाटे, एक आँख गई थे, तुरंत हमें बिना हाजिर कर देते। का बरबरात या बड़ बड़ बड़, तोहे कुछ काम से भेजे रहे, नहीं समझ में आवत का? आटा साने कह रहे बिट्टी हो। बिट्टी जिन बोला, पहली बात तो आटा हम सान देबे, तू हमरे चक्कर में मत पड़ी जा। जात ही साने ना, और केस मारा तो तू हमें। तू अभी तक आटा नहीं सान पाऊ, उतना टाइम हो गया? नाही, गए रहे अपने देवर के लगे। का करे देवर के लगे दिन भर चपकी रहा तू, देवर के लगे फंसबू का? एक सेकंड, तोहे का जरन होता? का करे देवर के लगे दिन भर सटी रहा तू? हम कतो भी सटी रही, तोसे का मतलब? कतो भी सटी रही, खाली जबान लड़ाई आवत है बस, ये तो हमारे बाप सिखाए हैं। बोला कर। का तोन्हन रे फाने है? जब देखा तब हमसे लड़त रहतिन, देखत ना हो दीदी। देवर के लगे चपकी रहतिन जब देखा तब। हमहू बहुत नोटिस करत ही रे दो तीन दिन से। अरे वो, और फोन करत हन, छोड़, तोर आदमी बम्बई से कहत हन, फोन ही ना उठावत, काट काट देता। अरे, सब कोनो बात ना दीदी, फोन उठाई थे, लेकिन है ना, पता नहीं कैसे कटिया था नेटवर्क। ए, एकर कुल छोड़, हमार पेट पिरात भूख के मारा, चल तै खाना बनावा। देख के जरबे करत ही, देखा हमार देवर इतना सुंदर बाटे। एक नदी गाड़ू हमार आदमी है, फोन करी था, आज 3 साल से कहा थी, हमें एक साड़ी देवा दे, एक साड़ी देवा दे, देवते ना। ई तो हमार निक्का देवर देवा है, ये पहिने केउ पता ना है बा। चली, चलते थरिया माज ले, अब हमार देवर आवत है, भौजी। खाना दे। कहते चाउमीनिया ना मिला, तो हमें मिला पिज्जा, बर्गर और कन्नी का एक और आइटम रहा नया। लिया है? हाँ, तोरे रूम में रखे जा। सच पहले मामा जात। अरे सही में तोहार माँ। अरे सही में? जल्दी से खाओ, नहीं तो हम वो सब आए देख लेही ने, हाँ, तब कहीं और छुपे छुपे खाओ। का चुरता दोनों जने का? का चुरत हो? पानी मंगावत रहीन, बर्तनवा मांजत रहीन ने। हाँ, हाँ। हमसे काहे हो तू गड़हा खोद दे तो बिना? उही में कूद जा तू गड़हा हुआ में। अरे, पनिया लेत आई कहे। अच्छा, ओवर नाई हो तहार? का ओवर होए? ओवर होए। जा अपने भैया के भेजा। ठंडी में भैया के जात है। जा। दीदी, आवत ही पनिया लेके। कहाँ तू चलू? ओ, पानी लेवे जात। जब देखा तब तू दोनों जने कोनियान रहत है। का होए दीदी? जब देखा तब साँठ गाँठ हमेशा बन्हा रहत है, सहुआ महुआ भई रहत है। हाँ, तो हऊ आई गयो सुंघत की। हाँ, हम कहे दीदी कम रहीन ना, तू तो सोचा तू दीदी का लुक्की चाट चढ़ाई दे, छोटकी टूट पड़े ना। हाँ, या, तू तो हमरे ऊपर टूट जात, कोनो चीज का भात देवर कुछ नहीं रे, चल। बर्तन के कबिन धोत रहे? हाँ, हमारे भी देना। नहीं। हाँ। वो रोहित आ रहे ना, उनके बिना धोत रहे, उनके खाना देवे ले, ले, चाय पी ले। आऊ बड़ी। उन्हीं के पीछे पागल भई हऊ। जेठाऊ तार भूखा है, तब नाई। तू हमेशा लुक्की मत लगावा कर देखू, कहूँ ऐसा ना का दिन लग फरार हो जाए, देवर, देवर, देवर होता ही रह जाए। ना हे, जेठाऊ तो हाथन मोड़ तो पर। ए सैया, आवा तोहसे बहुत जरूरी बात है करे के रहा। हे आवा तन, मुड़ तोप ले जा जेठाऊ थन। हाँ सैया, का भा? अरे, उ एक जरूरी बात करे के रहा। का? हम कहत रहे ना, उ रोहित भी ने एक लड़की देखे अही। हाँ। त यह जनवरी जैसे ही लागत बा, 26 जनवरी तक देख ताक ले। हाँ। फिर वहरिया लगन आए जबई, तबई पीट पाट दिया जाए। का? रोहित का शादी? अरे मूड़ तो। अरे भैया, ये तो बड़ी अच्छी बात किया, चला। नहीं, अबे वो तो लड़कियां बाटे ना दीदी, तू पढ़त लिखत बाटे। हमसे सबसे ज्यादा जानतू का? अरे ते तो भौजाई है नौकर, नहीं का दिक्कत बा? नहीं, लेकिन अब पढ़त लिखत है ना, अबे शादी मत करा। ए, चुप रे, चपड़ चपड़ करता है जेठाऊ के सामने, शर्म ना लागत। तई एक बात बतावत जा, इतनी जाड़ा पड़त बा, इतना कोहरिया पड़ा बा, हमार त मान ले स्वेटर ना झुरान बा, तोहन काहे ना पहिने है, इतना गरमान है? अरे ऊ वीडियो में हम सब फैशन झारत ही। ऊ कुल छोड़ा, लेकिन शादी मत कराओ भैया, अबे तो हमारे भी पढ़त लिखत हन ना। एक काम करी क्या, छोटका से छोड़वाई के नहीं बियाहवा कराई दे रोहित से। हाँ भैया, ये ठीक ही है। पागल है का? ओहो, एक देवर बम्बई बेचारा रड़ुआ ही मर जाए। हमें लागत ना इन्हन के कुछ चलत का बाटे दीदी, ई बतावा, तोन फुलाए के टकला चुंडेला मनई के संगे हमार बियाह बा बाटे, एक ठे तो कुछ काम का नाय बाटे, पैसा कौड़ी भेजते नाय। राम हो राम, मनसेधु के अपमान हम कभू सोचे ना। मतलब एकरे दुनू मिला के बीच में तोन आवत बा। तू जा, तू जा, बीच में जिन बोला, जा। हे भैया। बियाह एकर हम कराए के रहब, मारचा कराए दी। हे भगवान। लड़की सुंदर उंदर होए ना। लड़किया बड़ी नगद बा, हाँ, बहुत देखे है। पढ़ी लिखी होए। हमरे नैहरवा के है। अरे हाँ। दीदी, हम अबे ख्याल रखत ही ना। गए। ई कहत रहे, हाँ। अबे तो हम रोहित का ख्याल रखते हैं ना। नहीं, तू ख्याल रखत रखत तोहार हाथ झुराई जाए। हम चाहत है देवरे का मेहरारू आवे, हमरो सबके देवरान आवे, बिल्कुल। काम करिए। और तू तो जांगर चट्टीन है उ। अब का ऐसन करी कि इन लोग ना करावे शादी? आ? कुछ ना, ठीक बा, अबे ना, एक आध साल। लागत है नटैया में मेघा हाँ, भटक गा। देखी। घेघा अटक गा का? नहीं, हम ई कहत रहे। हाँ, गुम हो गए का? कहा तई दीदी, देखा। कैसन मछरी की ना छपटियात है? अरे, हम ई कहत रहे ना, एक साल बाद शादी करावल। हम एक साल में का उखाड़ लेबू तू? हाँ, बहुत एक कुछ साल में लड़के बच्चा दे दे। ढेर बोलबू अब्बे। अरे, तो तोहई क्या करे, वो बेचारा ऐसे ही रहे, बियाह ना करे। अरे, कहाँ बेचारा, हम है, मतलब, हम उनका साथ देत ही ना। ए बहनी, हमार दिमाग पागल हो जाए। हमार बात सुना ध्यान से। देखा, सास हमार खतम होइ गइन, ए घर के बड़ी देवरान, जेठान, जौन भी हो, सब तू हऊ। तू इन सबके हमका शिक्षा दीक्षा सारा कुछ सिखौबू। अब तू इन फैसला ला, रोहित के बियाह कब करे का है, कैसे करे के, लड़की अपने पसंद से देखा, सब कुछ तोहरे ऊपर डिपेंड करे। हाँ, हाँ, मलकिन है। हाँ, तू तब तू झुमका निकाला। ले। हाँ, निकाल। ले, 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 हम अपन है, मंगलसूत्र दे दे, तू कहबू त। लेकिन बियाह मत करावा। नहीं, दा बेच के कराऊ की। दे। हाँ ले। हाँ, जब देखा तब नचनिया बनी रहती। महतारी समान हऊ, सास। हाँ, तब तो हम कहे नचनिया जिन रहा करा। हाँ, जैसे तू कहू वैसे ही रहा, चाहे नचनिया, चाहे फदनिया। फाउंडेशन लगावा। नहीं। हाँ। फाउंडेशन नहीं। अखिया देख। कहाँ? कुल छोड़, हे छोटकी। हाँ। हम सब जात ही, हे, चल थोड़ा बात कर लिया जाए आपस में, कब काउ करइ के बा। हाँ, दिन उन धराई दे। दिन उन धराई दिया जाए, छोटका के बियाह होए। चला, सही कहा है। दीदी, प्लीज दीदी। का प्लीज रे? मत करावा, अबे हम हई ना। अरे तई ओकर माई है जैसे। कैसन तोरे मार, कहू दीदी, कहू दीदी, ऐसे करती है। हाँ, पता है, का भरे? कोनो ऐसन चक्कर चलावे पड़ी कि इनका शादी हम ना करे दे। का भरे? ऊ कहते रहे कुछ ना। चल रे छोटकी, चल। चल। हे राम, हम का करी? अगर इनका बियाह होई जाए तो हमार का होई? इन्हीं देखे हैं हमार सहारा, जौन हमार कुल लाई के देत हैं, हमके सामान देत हैं, और इतना सुंदर है ना, हम इनके हाथ से ना जाए देब। इनका बियाह तो हम कत्तो ना होए देब, कोनो भी हाल में। चलत ही हम। अमरुदवा था ना आए। हे हो हे। अरे, का भा, कैसन हाफत हऊ? अरे पूजा में। खाऊ कि ना आए? अरे कुल खाए, उ कुल छोड़ा। ई बतावा, बहुत जाड़ा लागत पहले तो। हाँ, हला, हला, तोप ला। बोला जल्दी। अरे ये कहत रहे, ई बताओ रोहित, हम तो कैसन लागी तो? हाँ, एकदम मस्त। सही बताओ। हाँ, सही में। अरे यार, कहाँ बियाह करावे वाली हिंदा भौजी। का? हाँ। सही में? हाँ। चला तब जल्दी देखी लड़किया कैसे बा। अरे ना दिगाड़ू, तू कहता हम निक लागी थे ना? तू भौजी हऊ ना, तो नगद तो लगता ही हऊ, का करी? अरे उ कुल ठीक बा, लेकिन हम तोहार इतना ख्याल रखी तो तोहे ठंडी में हमार बियाह हो जाए, कितना नगद रहे ने। हम तो हई ना तोहार साथ देवे भी ना। ठीक बा, तब मना कइ देई ने। मना कइ दे। ठीक बा, मना कइ दे। कितनो क्यों कहे जबरदस्ती तू शादी भी ना, अरे, नहीं, नहीं कइ दिया। छोड़ा सलिया, का पकड़े हो? अच्छा, साल तभी खिचड़ी पकत बा। यही बरे तू बियाह नाही नाही करत हा, हमें बियाह नाही करे कहा रह जे बोलावत है। हे बड़की दीदी है, हियाँ आवा, देखा का गुड़ खिलावत है ये। आ तू? तू? का बा? का करे, का खातिर बताई दे। जानतिया? का? कहाँ गया आवा? ऐसे चदरा में ऐसे दुन्नो जने, ऐसे। के दुन्नो जने कहाँ? ए, और देवर, वहाँ देवर, वहाँ गवा, वहाँ, वहाँ चला गया। वो तो हाँ खड़ा बा। अरे बहनी, तुम्हार बात आग लगावत है, लुक्का लगावत है लेन। हे देख छोटकी, तोका इतना जरन बा, एक ऐसी तो हमें नाई पता रहा। दीदी, तोहार कसम, तोहार खून खाए खातिर झूठ ना बोल। ऐसे चद्दर में ऐसे लपटा रहे दुन्नो जने। अरे, हम तोहार कसम खाए खातिर, अरे, जो भतार गाड़ो, हमर जब तोहार तेरही बरखी मार के करे, तू करबू का? हे, तू पहले शांत रह दीदी, ए बहुत झूठ बोला हम तो तोहरे सब चक्कर में पागल हो जाबई। तब देवर के कहत रहे, आज हम गाँव से समझाए, कहे बढ़िया नीक सुख लड़की है, दीदी के नैहरन के बगलन के, बियाह कइला, कहत अब हमें बियाह 4 साल नाही करे के बाटे। अरे बताओ, बुढ़ाई जब नदी गड़ू बार छे तब करबा? हाँ, उन कहे ना, मऊ से कहे ना, भाभी हम बियाह अबे न करब, अबे हम पढ़ब लिखब। तू पूछ आऊ। ए, नहीं पूछत रही, हम पूछे ना, चपकी रही ना, ऐसे चद्दर में एक अपन काम करा, आवाज जो चला देवरा इस फाइनल कर ले, चला। हाँ, चला, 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 आवा, चला। आवा। अरे भौजी, रही जा, तू देख ताक ले, अब यहाँ का काहे, जब देखा तब चौकत रही। अरे चुप रह, अरे भौजी, रही जा, गड़िया पोंछ ले। के रही जा भौजी, केहू देख ले चौकत हूँ, का कहत है? ऊ नींद में। यहाँ आवे तोसी एक जरूरी बात करे के बा। हमहू के तो कुछ शंका बा। तो चौंका हुआ आवत है। कुछ तो बात बा, ये सोचत है नी चौकत ना। हाँ। हे देवर, अपने नैहरवा जौन तोहे बिना पुजवा के फोटोइया देखाए रहे, पुजवा से बियाह करबा? नहीं। पुजवा से बियाह ना करबा? अच्छा, जवन इनकरे नैहरे में रही, इनकरे मौसी के बिटिया प्रिया। ऊ खोड़ा है, ओसे के करे बिया? अरे राज के गायब बतातवा हम ना। कितना गायब जीविए, बच जाए उहिन तब। हाँ, देखा, सही कहा था। आ तू देखा कितना करिए झावा रहा। तोसे पूछे है, तू चप्पई खड़ी रहू। हाँ। का उ सनकी मटकी करत है रे? सनकी मटकी ऐसे, ना। ऐसे करती हैं। नहीं, ओ न, मतलब उनके झाड़ा लगा हाँ, था। तो चुप रह, हम पूछत है, हे देवर। अच्छा, उ खड़ा ही जाए दे। जौन अपने फुआ खिए गए रहे हम सबे, गया भात खाए। उ तनी जी। कंचन। नाही, निक नाही बा। निक नाही ने? ते देखा, हम तो कब से समझात रहे आप सभी के। देवर हमार नाई करा चाहत हन अबे। हाँ, तू देश के माई हऊ, तोहई तो देवरे के मीजे पियाए हऊ, पैदा करे हऊ, तू ढेर जानत हू। हे दीदी, मीजे पियाए ना। तू और जा खड़ी होवा, भागा। ए दीदी, यहीं रह जा ना। हे, तू काहे भागत है? भागत ना है गाड़ी। के देवर, बियाह कइले, चौचक बुलेट देवाओ, फाट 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 करत की चलबा। इतना जल्दी थोड़ा बियाह कराई, ठंडी उंडी बीत जाए, आराम से करब ना। हम तो तोरे सबके रोज रोज झंझट के चक्कर में एकदम से पागल हो गया। जौन करे कोई फैसला जल्दी ले, समझू? कहला हम बताओ, बियाह ना करिए। तू ज्यादा बोल दिया, मैं दे दे मुँह चट्ट से। मारे हो तू। ज्यादा बियाह न करी, बियाह न करी, जैसे यही माई होई गई है उनकर। हाँ, देश के माई भई हैं। बियाह हमें करे के बा ना, हमार फैसला सुने ना। हाँ, तो हम सब जिंदगी भर तोका ना खियाउब बनाउब, समझे कि नहीं? हम खियाई बनाई के। अपने मेहरी के पहिना दिया। ए चुप, ई तोहरे, हमरे सैया का है। का दीदी, भैया के चड्डी इतना छोट के हाँ, तू नापा तू भैया के ना। नाही, मतलब इतना छोट की लड़के के चड्डी जना। हमार भैया उनका गंडिये ना, इनके बाद तो चड्डी नहीं, वो टूट जात है उनका। हाँ। ए देवर, बेइज्जती ना। तू जस हाथी यस बा, हाँ, देखा। हम तो ए, देवर के बारे में कुछ बोलू जिन। अरे, हम पागल हो जाब। देखा तो दीदी, देवर के बारे में बोलत है। चल, भाग। चल, खाना हाँ, जा, जा, हमसे गाड़ी भूख लाग बा। हाँ, जा, जा। गइन। तू एक दिन हमें मराई देबू। मराई न, तू न कुछ भी कह के बियाह जिन किया। नहीं, हम कहाँ बियाह करत है, तबे मना कइ दे ना, एक साल तक ना करब। हाँ। अबे जब तक तू जवान हो, तब तक बियाह ही ना करब। हम तो जैसे तू बुढ़ाई जाबू, दूसर कइ लेब। का? अरे, कुछ नहीं कहे। लेकिन हम सुंदर लागे। हाँ, बहुत। तब का, तब हम तोहार पूरा काम हम ही कइ देब। हाँ, तू ही कइ दियो कुल काम। लेकिन कुछ भी हो जाए, अपने बात से मुकरा जिन। नहीं। लेकिन ना, आज तो बहुत सुंदर लागत है। ना, चला। चला। हे दीदी, हे, तू हियाँ गोबर काढ़त हिया, हुआँ दुन्नो जने रासलीला मचाए बाटेन। के? रासलीला होता। देवरा और देवरनिया दुन्नो मिल मिल के। बा? हाँ, चला दिखाई, या तोका रंगे हाथे पकड़ाई देई। चल, जल्दी चला तू। आज उन्हें कूचे। हाँ। तब भौजी कहाँ शुरू करी? जहाँ से कह सकत है, लेकिन ये हाँ? जड़ात ना। जड़ात थोड़ा हुए, इतना करंट मारत हऊ त कहाँ जड़ाए हमरे। भैया। के आ? चोर, चोर। ला, ला, सुंघा, ला। अरे। कहाँ हो, हे देवरानी? देख लू ना। का होता? आज तोहर रंगे हाथ पकड़े हई। छोटकी के हमेशा हम गलत समझत रहे। आज तोहर चापब। अम्मा, जाए दे हमार कुछ। नहीं, का रे? का चलता? ए ना, हमरे सर में जुआं पड़ा रहा ना। आहा, चदरा ओढ़ी ओढ़ी जुआं हेरत रहन। तो ए नाते ओढ़े रहन, काहे से बहुत जाड़ा लागत रहा। सही सही बताओ, नहीं सुंघा दिए। अब बहुत हो गया। जुआं उड़ जाए ना तब। जुआं उड़ ना जा, आज सच्चाई हम बताए के रहब। हम देवर से प्यार करी तो देवर हमसे प्यार करत है ना, हम बियाह करब इनसे। बहुत इतना दिन हो गया। भाई, पानी में जा छुट्टा हो। हाँ, का सुने हम, रुका, कनवा सही सुने हैं? वही सुनू हूँ, सही बात है। का कहे? हम इनसे प्यार करी तो इनहू हमसे प्यार करत है ना, हम इनसे शादी करब बस। ले। इनका ना दी गाड़ू की रही कर हम बीहिन बड़ी मेहरारू पसंद आई रही। हमरे जैसे मेहरारू इनके कत्तो न मिली। ना। का हो, करियाऊ? कोल्ला लाग बजाई आई। अब तक तो है ना कोल्ला लाग। अब हम बहुत बर्दाश्त मुंह देखा जैसे कुकुरे के बनाई ले। अगर प्यार करो खड़ा हुआ जा, खड़ा हुआ। हमार गांड फाटा था। खड़ा हुआ। हम भैया फोन लगावत हई। खैर, खड़ी हो। हाँ, बोला। इनकर मनसेधू फोन लगावत रे। हाँ, लगावा, मऊ तलाक चाहिए, हम इनसे बियाह करब। तू करबे ना हमसे बियाह? करबे ना बियाह हमसे? का, तू हम करबा? नहीं। का? हाँ। अरे, कम से कम अपने भाई के मुंह देख ला भाई, तू अपने घर अपने भाई के फोरत हा, कैसे तू भाई है, हम शर्म लाज तोहरे ना तो का लाज ना ले? हमें लाज शर्म कुछ ना हो, इन हमसे प्यार करत है ना। अरे, बियाह के आए रहू, तोहरे कोरा में नहीं धरे रहे। वो कोई से मतलब ना हो, प्यार करे में कुछ ना देख जात। और हमरे प्यार के बीच में तू दूनो जने मत आवा। तोसी 12 साल प्यार, तोसी 12 साल उ बड़ी बा। तो का भा? मैंने कहाँ बड़ी बा? हाँ। ऐसे ना उमरिया बड़ी बा ना, चाची माई लागे उ। चाची माई कुछ ना लागे, इनका मेहर लागे थे। और तू सब हमरे प्यार के बीच में मत आवत जा। का हो, तू करत है कि ना हमसे प्यार? भैया फोन कर दे, रुको, हम बड़का भैया फोन लगावत है। कैसन का है? कुछ ना है, मेरे लाग बा। लाग बा ना, यहीं रुका रहा। हाँ, लाइया फोन, आज फरिया, बाहरे निकल, बाहरे आओ, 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 धीरे धीरे निकल। देखो, अगर तू हाँ ना बोले ना, तो हम पटक के मारब, तो हाँ बोले था। आओ, आओ। हाँ। ए, जिन लगाओ भैया के। नहीं, तू कहना ही नहीं करा था, लगावा फोन, और हमें तलाक चाहिए। वो वैसे भी पेटाहा से के शादी करे चाहता है? हाँ, रुका, पेटाहा ना, शादी से। जवन ये बहुत उड़त है, इतना दिन नोट भेजन बम्बई से, एको बुड़ेन, आज भैया के खींच ले गया। हाँ, करा, करा, तब ये सब को नियात रहन, हम सबे कही का भवा, कुछ ना भा। अब तो इनसे बियाह करे वे, का तो कमाई किए, तो हमारे सबके कमाई, हमारे मनसेधू खाता। हमें कुछ ना चाहिए, बस इनसे हमें बियाह करे के बा। रह जा, लगा के हाँ, लगावा। आज हम तलाक लेके रहब। और तू हो, तू अपन बोल दिया कि हाँ। हेलो, हाँ देवर, हाँ देवर, देवरान बियाह कैले है, कॉन्ग्रेचुलेशन। कॉन्ग्रेचुलेशन होते। कॉन्ग्रेचुलेशन। हाँ, ले, ले, हैया जिन लबतिया। हेलो। हाँ, बोला। अब हम तोसे बियाह उआह क बात जिन करा, हम इनसे बियाह करब। और तू ना वहीं परदेस में पड़ा रहा, टकला हवा कतौ का। हम इनसे प्यार करी था, इतने दिन से कहा थे, एक साड़ी दिवा दे, साड़ी दिवा दे, नाहीं दिवाए, आखिर हम देवर से पटि गए, अब बियाह करब, और तू वहीं बैठ के देखत रहा। एक साड़ी बिना देवर से पट गया हो? हाँ, ला, ला, बतिया। हाँ, हेलो, हाँ भैया, हाँ, ला, अपने छोटकऊ से बात कर, जौन तोरे महिला पटाए हैं। ले, नहीं दे। बतिया। का बतियाई? ले, ले, ले। ना बतिया। नहीं, ले। ना बतिया अब हम। बोला। खुल के बतिया, मारा भी एक पटाखा बही छे। ले। हेलो। नाहीं भैया, ऐसे कौनो बात ना है, सब झगड़ा लगावत हन। हाँ। सच्ची सच्ची बोला, ये लागे बोला ना, तब हम पटक के मारा भी कि तू हमसे हाँ, बियाह तोहरे मेहरारू के लाइक कोना में घुसा रहे। हाँ। हाँ, तो का करी, तू ना आए है, हम कहे हम ही संभाले रही। हाँ, तो शरम ना आवत बड़े भाई से ऐसे बतियाता। ला शरम धोल पी ले गए है, जा। बस, अब हम सुन ना सके इनके बारे में का। बताई, मारा बाबा है ना, भौजाई है तो का? तहु के मारे? मारा। हमें मरबू? और तू? ढेर मनसेधू पटाइन हम जाते लगी बम्बई आज के आज। हाँ, जा, एक दिन लिया जा। नहीं, हमके लिया चला, तू हमसे प्यार करत है ना? जा, 70 साल के बुढ़िया ले जा, खुदे पछताए। चला, चला, तू लिया चली बम्बई, कहाँ चला। चला? हम साथे में रहब। हे, तो मलाइका अरोरा भाई बे। हटे, बेटवा मलाइका। नहीं, अर्जुन कपूर पटाई घूमता। चलो बेबी, चलते हैं हम चला। लोग। चलो बेबी, जाए दे रे, जाए दे। गाँव देश में केहू कहे ना, कह दे मर गई। अब हम तू का करी? माछी मारी? हमरे सबके लगे कौन ऑप्शन बा? हमार सैया दिन रात ही रहत न, हमहू देखित कौन। हमरे त लाज लागत है, हम अपने नैहरे में काऊ मुँह देखाऊ। ए, गाँव देश केहू क जिन बताए कि ई लइके भाग गई ना। अरे, आज कह दे मर गया है, चल रोवा जाए सवेरे। आज ना कल पता चलबे करे कि आखिर में नहीं पता ना, पता ना चले चाहे कहाँ मुँह देखाऊ। नाक नेकुरत कटवाई दिहिन, झोला लेके निकर गए, शरम ना आवत है नहीं सबे जा, जा, भतार गाड़ो, दूसर भतार लेके ऐस करू, हाँ, खुश रहू खूब। हाँ, हाँ। इहो देवरऊ ना ला जान बुढ़िया पटाए लेहेस। ई ना दिख गाना, मेहरिन बिन त परेशान रहन, पहले बियाह करवाई दे हो तू, मेहरिन बिन परेशान रहन। लाज लागे चाहे, बियाह के आए रहन, कोरा में रही तक दे रहे। उहे चीज और उही बड़ा होई के पटाए लिहिन। अरे, उ नदी गड़ा मोटाए खाए पी के संडा होई गया है, तो सोचत कि अब जवान होई गया, हाँ। भाग अब भाई 16 साल के बच्चा, जाए दे, छोड़, आओ।